या 5000 के जुगाड़ कइ देउ, तुरंते कल्हेन तुमका दे देब, बैंक से नहीं जैसे निकारब। नहीं है हमरे पास यार, 5000 हमरे पास कहाँ से रखे हैं? आज यार एतवार है, बैंक बंद है भैया, तुम जुगाड़ कइ देउ, सुबेरे निकारी तुमका दे देब यार। अरे यार, हमरे पास होती हम दे देते ना। तुम खाओ यार, हमार कसम, तुमरे दिन नहीं रुपया कम है, खाओ कसम। अरे कसम की मैं यार, का बात है, खाली इदे हमरे पास मुश्किल से खाली इदे, अब तुमका हम का बताई, झूठ ना बोलिबे, इदे देखो, 1000 रुपया है खाली। 1000 रुपया है? चलो कोई बात नहीं भैया, हजारों ही दे दियो, तुम्हारा बहुत बहुत शुक्रिया। अरे तो यार, हमरे काम खातिर रखे रहन, हम दे खातिर थोड़ो रखे हैं। अरे यार, तुमका हम सुबेरे दे देबे, अब हमार काम होइ जाए दो, तुम हमार बड़े भाई आओ। अच्छा ठीक है, हम देहे दे रहे हैं, लेकिन सुनो, हमका कल शाम तक रुपया मिले। कल शाम को तुमका दे देबे, 5000 के जुगाड़ रहा है भैया, 4000 और कुछ मांगे जाएगा। हेलो, हाँ बे, गाड़ी लदि गई? हाँ, लेके चलो मंडी, हम आ रहे ना। ठीक। अरे झगड़ू भैया, का कइ रहे हो यहाँ? अरे मंडी जा रहे हैं यार। मंडी जा रहे हो? हाँ। का तुमसे हम बताए, गांव में साले जौन जरत हैं हमसे तुमसे, हाँ। पता नहीं इनका कब मुंह बंद होई। तुमका हम बता दे, जब हमका तुमका साथे देखत हैं, साले जर जात हैं, जर कहात, यू अजीजवा इनके अतना कामे काहे आ जात, तुम रात के फोन करत हो हमका, हम रात को उठे भागे चले आइत हैं, तभे साले गाँव वाले सब जरत हैं। यह बात तो हमहू सुने हैं। हमार साथ दोस्ती यार इतनी पक्की है झगड़ू भाई, हाँ। कुछ कहा कि नहीं, तुम जब फोन कर दो, तुम्हरे लिए जान हाजिर है, जान। अरे बताओ, तुम काम बताओ यार, बड़ी तारीफ है आज कर रहे हो, का बात है? यार कोई काम पड़े थे तब है अपने भाई पास कोई आवत है, यो बताओ तुम। नहीं, ऐसी बात नहीं है, तुम ऐसा काम करत नहीं हो जल्दी। यह बात, अब इनका सबका मुंह बंद करे के टाइम आएगा है तुफैल भाई। ऐस करो, हाँ। पैसा जो है डबल करे वाला जुगाड़ वो हमरे पास आएगा। पैसा डबल करे वाला जुगाड़? हाँ, तुम 5000 रुपया देउ, 3 दिन के अंदर तुमका 6000 रुपया ना दे, तो तुम बताओ, या मुआछ ना है, फिर बनवा दे अभी का मुआछ का। अगर पैसा डबल नहीं भे, तो हम मोछ उखाड़ी लियाब, ये तो जनता ही हो। तुम यार हमार जिगरी दोस्त आओ और तुम यार पैसा हम मारब कहूँ, यूँ बताओ तुम। भैया, पैसे से ने गद्दारी होइ जाती है दोस्ती में यहाँ। ना यार, ऐस कभू नहीं हो हमरे तुमरे बीच। अगर हमार तुम्हार दोस्ती टूट गई, तो ये गाँव वाले साले मजाक बनइहैं, मजाक, कि इनकी पैसे के चक्कर में दोस्ती टूट गई। तुम हमका 5000 रुपया देउ, परसों तुमका जो है 6000 रुपया देब आए। यार, रुपया तो हमरे पास परे नहीं है, का दई दी थी। और 3 दिन में 1000 का फायदे होइ जी। अरे, ये लड़ो जइहें कहाँ हमसे मक्कारी करके, हम जइहें तो इनका धर के तूर दिया। देखो भैया, हम दिए तो दई रहे हैं तुमका, अगर हमसे मक्कारी करो तो लगड़ लगड़ मारब, वो गाँव तो रहे द्याब ना तुमका। अरे भैया, कैसी बात कहि देहो तुम, हमार जिगरी यार आओ, तुमसे अगर गद्दारी करब तो हम ई जहान से ने जइब कहाँ यार। तो फिर ले, ये 3000 रुपया है। ठीक, लाओ 5000 लाओ। हाँ, फिर। ले 5000। ठीक। ठीक। और पैसा जो है हमका 3 दिन बाद मिले, ठीक है? ठीक। हाँ। 3 दिन के अंदर तुमका 6000 रुपया दे रहे ना भैया, ठीक है? हियें रहो, तुमका हम फोन करब, ठीक? हाँ, ठीक, ठीक। दुनिया में यहाँ बेवकूफन के कमी नहीं है। बताओ, हम सबसे उधार लइ ले, अपन पूरी जिंदगी बिता दे रहेन, सबसे रुपया लेहे लइ रहेन। यू की का फोन आए गवा यार? अरे, यू तो वह फोन कइ दी, जिनके 10-10 हजार रुपया मार लेहन, उ नहीं पीछे पड़े, इनके हजार लेहरानी पीछे पड़े, देखे का कहा दे। हेलो। अरे अजीज, कहाँ हो यार? अरे यार, का है तुम बताओ, रोज रोज फोन करे तो हम जानित तुम काहे फोन करे हो। हाँ, तो जानत हो तो हमरे 1000 रुपया वापस कर दो। एक महीना होइ गवा है, 3 दिन बताए रहो, गायब होइ गयो, ऐसा कि दिखाई नहीं देते हो। यार, तुम्हार 1000 रुपया लइके हम फंस गएन भैया, फंस। 1000 रुपया तुम्हार का होइ गए, जिनके 10-10 हजार लेहन अभी नहीं देहन यार, उही नहीं फोन करत, तुम्हार 1000 लेहन तो पीछे पड़े हो। तुम भैया हमरे वापस कर दो 1000 रुपया, तुम हम नहीं जाने, हमारा सारा काम लटका पड़ा है, वो तुम वहाँ अंग्रेजी बतला रहे हो। हजारे रुपया में तुम्हार सारा काम लटका पड़ा है, कहूँ गाँव छोड़े भागे जाए रहेन, 1000 रुपया तुम्हार ले लेन। बताओ यार, तुम्हरे भरोसा अब नहीं रहिगा। उल्टा बोल रहे हो। तुम्हरे भरोसा अब नहीं रहिगा, 1000 रुपया तुम्हार दे देबे यार, रखो फोन, मूड ना खराब करो। हाँ, हुआँ 1000 रुपया इनके का लइ लेहेन, तो हमार अक्किल बतावत। 1 रुपया इनका नहीं देबे, बस यवा इनका फोन अब टारा बतइबे। पैसा तो इधर हमरे पास बहुत है। हे अजीजवा, हियाँ बैठा है का साले? अत्ते दिन से हम ढूंढ रहे रहन, ई का अबहिन बताए रहे हैं साले के यहाँ। अरे झगड़ू आए रहा। का हम बताए, लुटियन बर्बाद होइ गए ना। का हम बताए तुमसे झगड़ू भैया, तुमसे रुपया का लाए रहन हम? हाँ। हमरे पड़ोस में यहाँ एक बकरा बिकत रहा है, बहुत तगड़ा बकरा रहा है, इतना ऊंच, कम से कम 10-12 हजार का। वो मजबूरी में बेच रहा रहा है। अच्छा। 5000 रुपया तुमसे लाए, बकरा हम खरीद लेहन। चिकवा के यहाँ देखान, उ 10,000 रुपया खरीदे तैयार होइ गवा। हम कहेन ठीक है, कहे सुबेरे ले जीब। 100 रुपया हमका बयाना दे गवा भैया। राते में उके बुखार आएगा, पोंक पोंक चिल्लाए, भैया बकरा हमार मरिगा, सब बर्बाद होइ गए भैया। अरे यार, रो ना। का यार, आए के हमसे मिले के चाहिए रहा यार, तुम बतैते तो। यह चक्कर में भैया तुमसे मुलाकात करे नहीं आएन कि इतनी बढ़िया दोस्ती है हमार तुम्हार। तुमका हम का मुँह दिखइबे, तुमसे हम बताओ उधार रुपया लेहे रहन और अब पैसा दे नहीं पाएन तो का तुमका शकल दिखाई, ये खातिर नहीं आएन भैया। ये मारे हम पैसा कौड़ी नहीं दीत थे, तुम पैसा लेके सब दुकान नहीं गवा, तुम अइबो नहीं करो, मुलाकात तो करे हो, आए हो तो यार। का हम बताए भैया, बड़ी बेइज्जती हमार हुई है, खातिर नहीं आए। चलो, चलो, कोई सब लड़का बच्चा है, 1 रुपया नहीं बचा, सब भूखे हैं, लड़का बच्चा है, कुछ खाए घर में नहीं है भैया। अरे यार, तुम लो और ले, हमसे ले लो 500 रुपया है। हाँ भैया, कुछ रुपया दे दो तो एक दो दिन का खाना पानी ले भाई। चलो लो, 500 रुपया लो, लौंडे खातिर कुल लिए जाओ। ठीक भैया, तुम्हारा बहुत बहुत एहसान है हमरे ऊपर। जुगाड़ कर दियो है। ठीक भैया, हमको मंजूरी धतूरी करे अब तो तुम्हारा रुपया हम दे देबे यार। हाँ, ठीक, पैसन का जुगाड़ कर दो, हम मिलत रहा, ये गायब ना हो जाए। ठीक भैया, मुलाकात कर लेबे, तुम्हें हमार दोस्त हौ खाली गाँव में। चले गई, हम जीका उधार रुपया ले लेहन, उका आज तक देहन नहीं, 500 रुपया इनसे और ऐंच लेहन, 5000 ऐंचे रहन त कहे 500 और मार देहन। हम जीका पैसा ल्याब वापस कइ दे, तो हमार जिंदगी भैया लानत है जिंदगी पे, यहाँ हम मर जीबे भूखन। पैसा कोई के नहीं वापस करब। तो भैया जो बढ़िया बढ़िया कमेंट करीन है पिछले वीडियो पे यहाँ, तो उनके कमेंट पढ़े दे रहे हैं और आपो लोगन का कमेंट पढ़ा जाए, परेशान ना हो, वीडियो पे यहाँ कमेंट करो, दोस्तन के साथ शेयर करो और ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो, ठीक है। और नाम तो जरूर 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 पढ़ा जाए। तो सबसे पहले हम कमेंट पढ़े दे रहे हैं, ये हैं अमन मौर्य, विलेज सरपथा, जिला लखीमपुर खीरी, ढेकेरवा चौराहा। लिखिन है अजीत भाई पढ़ना जरूर। तो देखो आपका कमेंट पढ़ दिया गवा, आप लोग भी सपोर्ट करो इतना, वीडियो के यहाँ लाइक जरूर कर दिया करो और अपने दोस्तन के साथ शेयर करो, कमेंट करके बताओ वीडियो कैसी लगी। अगला कमेंट है सौरभ कुमार भैया के, लिखत हैं, अजीत भाई बहुत अच्छा वीडियो बनाते हैं आप लोग, मैं आपके हर वीडियो को लाइक, कमेंट और शेयर करता हूं, पर आप मेरा कमेंट नहीं पढ़ते हैं। सौरभ द्विवेदी हरदोई से। तो भैया सौरभ द्विवेदी भैया, ऐसा कोई बात नहीं कि आपका कमेंट नहीं पढ़ीत है, जीका कमेंट हमरे सामने आ जाए तो कमेंट अच्छा लगत है, ओका कमेंट जरूर पढ़ा जाती है। तो आप लोग भी वीडियो के यहाँ आखिर तक देखा करो और कमेंट जरूर किया करो कि वीडियो कैसी लगी, तो हमरो दिल जो है थोड़ा मजबूत हो जाता, अच्छा लगत है और वीडियो मेहनत से बनाई है। तो आप लोग कमेंट जरूर किया करो और कमेंट पढ़ा जरूर जे, परेशान ना हो। एक और कमेंट आवा है, लिखत है, मैं भानु पांडे चरदा, जिला बहराइच से बोल रहा हूँ। अजीत भाई, आपका वीडियो देखकर मजा आ जाता है। दहेज पार्ट 2 का वीडियो बनाइए, आपके वीडियो का इंतजार रहेगा। धन्यवाद। तो भानु पांडे भैया बहराइच से देख रहे हैं, लिखिन है कमेंट करके बताइन है। तो आपका बहुत बहुत शुक्रिया कि आपका कहो दहेज का पार्ट 2 बनावा जाए। तो दहेज का पार्ट 2 लगभग बन गवा है, ओका पार्ट 2 जल्दी ना आवे वाला है। तो आप लोग चैनल का हमरे यूट्यूब पर सब्सक्राइब कर लो, नाम है फंजोयल टीम या फिर बोलियो जाए अजीज कॉमेडी, तो हमरा चैनल आ जाए। तो दोस्तों तनिक सपोर्ट दिखाई दो हमका, ठीक है। यूट्यूब पर बिल्कुल कोई सपोर्ट नहीं कर रहा है। तो आप लोगन से बस इतनी उम्मीद है कि वीडियो के यहाँ लाइक शेयर कर दो अपने दोस्तन के साथ और चैनल का सब्सक्राइब करो, अपने दोस्तन का सब्सक्राइब कराओ, ठीक है। और हमरे पेज का फॉलो जरूर कर लो फेसबुक पे यहाँ, ठीक है। और अगले वीडियो में यहाँ जो ई वीडियो पे यहाँ अच्छे अच्छे कमेंट करिहैं, उनका कमेंट अगले वीडियो में जरूर पढ़ा जाए, परेशान ना हो।